सढ़ुआइन, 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 उतार देब गर्मी तोहार सढ़ुआइन। ए भैया, जल्दी जल्दी सही नहीं, बड़ा दिन बाद बुलाए। कहा, "हवा जीजा।" हम कहे, "चला ठीक बा।" हे भगवान, बढ़िया से क्रीम उरीम लगाए ली, क्रीम ना रही, हम कहे, "तनी पाउडरवा वाउडरवा लगाई ली, तनी मनई बन जाई, तनी करिया रहे, गोर होइ जात।" सरोइनिया हमार एकदम देखी ना, तो एकदम जानी कही जीजा यार, तो एकदम लागत बा मसाज वसाज करवाई का। राम राम। अरे, ये एकदम एक नंबर हीरो लागत है, सढ़ुआइन ना, जब एकदम देखिए ना, तो कहिए, "जीजा, एकदम जान ले कि फर्स्ट रख दे, शीशवा भी रख दे, कुछ बा ना है।" अच्छा, चला, वैसे चल चली। गोझिया हमार का है? ला भैया, गोझिया। चला भैया, चल चली फटाफट, नाहीं तो सरवा साँझ हुई जाए। अरे चाचा, बड़ा बढ़िया, कैसन बहुत क्रीम पाउडर लगाए, कहाँ जात है, कहाँ बिजली गिरी? अरे बचवा, बिजली तो चला सढ़ुआने गिराई, बहुत दिन बाद जात है। सही में? हाँ। अरे राजू, तू तो एकदम उज्जर बकुला भया है। बकुला? तब का? अरे बकुला का, बन ठन के जात है, हमार सढ़ुआइनिया बहुत गोर है। अच्छा। और का? हाँ, तब एकदम मोतीचूर के लड्डू खा, तब हाथे में बा दूनो। जा, इतना जौन चपोड़ के जात है ना, तुम्हें देखी चुमौन दे तुम्हें। चुमौन दे? हाँ। रख सारे, तै तोने सारे और देखा तो इतना बढ़िया सज बज के जात है, अब कौन कमी बा? आ, हट, जा दे। अरे बाप रे बाप, देखा ये गाँव मटकावत जात है। सीधा हो यही लागत बा। आओ, ए बाओ, बाओ। कहो यार, ई बुढ़वा हमरे बाऊ मतिन लगत बाटे, लेकिन यार, ई मुँह में पोते ओते का बाटे, कवन हो, समझ में ना आवत हो, कुछ जोकर बन के जात हो। कौन है रे? ए, ए! अरे बाऊ, तू आया? अरे सारे हम है, और क्या है? कहो राजू, तोहे कुछ पता है? तू जोकर ओकर बन के कहाँ जात है तू? जोकर बन के? और का राजू? अरे हाँ? का थई? तोहे कुछ पता हुआ घरे में का होत है, का ना होत है, तोहे कुछ पता होता बा? का भे? कहो राजू, तू तो आज सड़ुआइनिया भाग गए। हमार सड़ुआइनिया? हाँ। सारे वापस मजाक करे के रही, सारे हमार सड़ुआइनिया तोर का लागी? अरे वह मौसी, मौसी, भाग गए। भाग गए? हाँ, भाग गए उ। अरे राम रे राम, इतना सरवा हम सज बज के पाउडर क्रीम लगाई के हम कहे चलत है, तनी मिला बुलाब, कितना प्यार हम करत रहे, राम रे राम। प्यार करत रहे? हाँ। को राजू, तोहरे मौसी पटा दे का? अरे पटाए का, शादी करवैया रहे, हमार दिल तोड़ के एकदम चकना चूर कइ देस तोर मौसी। अरे मरी माई रे, का करी, बाप रे बाप। तो हो राजू, ई कुल कौन हुलिया बनाया तू? अरे हुलिया का बनाए है साहब? ये कुल हुलिया बनाए जाता है तोर मौसी के यहाँ। भागी तू तो राजू एकदम ऊ लागत है, कंडम, कंडम लागत है तू तो। तो सही कहा थे, गलत कहा थे? सही कहा थे, तोहार कसम। तोहार कसम? हाँ, भाग गए, भाग गए मौसी। अरे बाप रे बाप, चल बचवा, अब का करी? चल, चल घरे चल, चल अब चली घरे देखी थे। सरवा हम इतना सज बज के जात रहे। को भैया छोरी। कहो। कैसन करैला के दादा घर बहुत भीड़ लाग रहा है यार। तो ना जानते सारे? नहीं। अरे उनकर सड़ौनिया भाग गए। सड़ौनिया भाग गए? तब का, तब उनके घर ढेर मनई जुटा रहन, उन बैठ के रोवत रहन खूब। अच्छा, तबे तो। हाँ। ना भीड़ तो गए ना रहे, देखे ना होवे, तबे तो। ए भैया, हे। का हो? हाउ कौन मुँहा बांध के आवत बा सरवा? अरे चुप रहो, करैला चाचा हैं। कैसन मुँहा बांध के आवत है? अरे चुप रहो, चुप रहो, मुँह दिखावे लायक ना हैं। काहे, का अरे भाई? उनका सड़ौनिया भाग बा, तबे शर्म से पानी पानी होइ गए हैं, मुँहा बांध के चलत हैं, बेइज्जती महसूस करत हैं, तबे मुँहा तोप के चलत हैं। चल जाए दे। हाँ, चला। चल मिली तनकी उनसे। हाँ। अरे करैला चाचा जय राम। करैला चाचा जय राम। जय राम बचवा, जय राम। और ठीक बाटे? हमार तो ठीक बा दादा, अपन बतावा। अरे बचवा, हमरो ठीक बा। ठीक ना लागत बा। कैसन ठीक ना लागत बा? हम सुने हैं तोहार सड़ुआइनिया चार लड़कियां लेके दूसरे के साथे भाग गए। दूसरे के साथे भाग गए? तब का? ये तो के बताए दे? दूसरे के साथे भाग गए, जहाँ सुई ना हुए फारो आ गए थे तो हम लोग। अरे गुस्सात का है, तोहरे घरा जब तू बैठ के रोवत रहिया ना, तोहरे घरा मनइया ढेर के जुटा रहे, हमहू वहीं सुनत रहे। त सुनत हो? तब का? कहो दादा, कुल तो सही बा, लेकिन तू रोवत काहे रहा? बैक सारे ने तो ये अपने सड़ुनिया के फंसाए रहे। फंसाए रहे? का बा, का शरमात है? का शरमात है? का लजात है? सही रहा। का सही रहा? एकर मतलब हो कि हम रोवत रहे, तो एकर मतलब हो सड़ुआइन फंसाए रहे? अरे, ऐसे कैसे तू रोवे लगबा, बतावा? फंसाए रहिया, तबे न रोवत रहिया, गरम मुड़वा फातवा बैठ के। अरे। कौनो बात बा, बतावा चाचा। कौनो बात यार बचई, अब का बताई तोसे हम, अब कुछ बतावे बा ना, लेकिन हम बताई देब, लेकिन केहू से कहे हुए मत तोहने। अरे, कहियो कहे रहे हम हाँ, केहू से? ला सुना, हम तोहने के बतावत है। हाँ, बतावा, बतावा, शर्मा जिन दादा। देखा बचवा, केहू से मत कहे। केहू से ना कहा। बहुत दुख के बात हो। अरे बाप रे बाप। हाँ, सुना। हाँ। हम अपने सड़ुआइनिया से बचवा बहुत प्यार करत रहे। अरे बाप। अब ओके बचई लइके भगवैया रहे, हमरे के लइके भागे से पहिले कौनो और लइके भाग गई। ओ चाचा। हाँ। तू अपने सड़ुआइनिया से बहुत प्यार करत रहिया का? अरे बचवा, प्यार, इतना प्यार करत रहे, इतना प्यार करत रहे कि हमरे दिल के टुकड़ा टुकड़ा कई के, हमरे दिल पे रेलगाड़ी के पहिया चलाई के, हम्मे विधवा बनाई के चली गई रे बचवा। हम तो खत्म ना भए रे बचवा। जिन रोवा ये चाचा। अरे मोरी माई रे बचवा। रोवा जिन। हमार दुख केहू ना समझत बा बचवा। हम का करी, कैसे का करी, हमरे समझ में ना आवत। अबे हम समझत रहे तोहार दुख, तोहार सड़ुआइनिया समझत रहे। अरे बचवा, वही दिनवा हम ना आवत रहे, किरमिया पाउडरवा लगाई के। हाँ, हाँ। अरे हमरी माई रे माई, 2 साल बाद जाए के हम सोचत रहे चले सड़ुआने मिल जुल लेई, जाना बचवा, लेकिन का बताई, एकदम दिले पर हमरे ठोकर मार के चली गई, समझ ले, कई साल के मोहब्बत पूरा जाए मट्टी के तेल में जराई देत रहे बच्चे। ओ दादा, तबे देखत रहे हमहू, तू बकुला बन बन जात रहिया ससुरा। अरे बचवा, बकुला का, हम ओकरे चक्कर में बकरी बन जाई, साँड़ बन जाई, जवन कहा तू तवन बन जाई, लेकिन हमार रानी, हमार सुग्गी चली गई रे बाप। जा, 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 जा। हमार दुख के ना समझ पावत बा। अरे हम कैसे हई। जाए कहीं? समझत हई। अरे अब नया जुगाड़ खोजा। अरे नया जुगाड़ कहाँ खोजी बुढ़ौती में? अखे नई नई सड़ुआइन रही, हम कहे बुढ़ापा पार कई देई बचई, लेकिन बुढ़ापा में हम धोखा दई के हम चली गए बचई। का करी, केहू से कहे मत बचवा लोग, मान ले कि सब जानत बा, लेकिन और केहू केकरे साथे भाग रही? अरे बचवा, भागई के हम का बताई। केकरे? अखे कबाड़ी वाला आवत रहा गौवा में, जवन बसवरिया में गौवा गौवा में कबड़िया डब्बवा बब्बवा बीनत हन, उही के सथवा भाग गए। अरे राजू, तो बर्दाश्त ना बा, कबाड़ी वाले के साथे भाग गए, जौन डब्बा बीनत रहे। हाँ बचवा, बतिया तो यही बा, यही सोच सोच के समझ ला कि हम पांच बार हमार बीपी लो होइ गए, ज्यादा होइ गए, नमक के पानी पी पी गुजारा करे, सही बचे। अच्छा, तुम्हें पता बा कहाँ के हऊ कबड़िया वाला? अरे बचवा, कहाँ की पता तो नहीं बा, लेकिन जाए के सथवा सथवा ने, हाँ। वो डब्बा बीनत बा रे भैया। अरे, का पाएगा कि डब्बा बीनत बा? अरे भैया, हम कहे अगर भागही के रहा, कौनो और के लेके भागी के होत, सथवा सथवा डब्बा बीनत बा। अब हम का बताई, चार लड़का लेके भागी गए। अब बचवा हम का करी, चार ठे लड़के तो बाटे नौकरे। अच्छा, एक काम करा, अगर कहीं मिली ऊ कबाड़ी डब्बा उब्बा बीनत, अच्छा। रखबा ओके? के के? सड़ुआइनिया के। अरे बचई, राखे का, उ चाहे केहू के साथे भागी के होत, अगर हम्मे मिल जाई त हम अपने रानी के लइके आइब और जान ले कि बचवा अखे पगहा बनवाई देब और बांध देब हम, आऊ ओकरे में बांध देब करियाही में, हम अपने करियाही में, ताकि उ भागे तो सथो सथो हम आऊ ओकरे भागी। चला ठीक बा, जितना कबाड़ी वाले हैं ना, सबके कह देब, फलनवा जौन बा, ओके कहीं देखात, ओके बताया। हाँ बचवा, कहि दे है, और हमरे रानी ढूंढ के लावा, नाहीं तब जीते मर जाब, हम विधवा होइ गए, अरे, अरे, नहीं, नहीं, तुम्हें केहू से कहा मत बचई, नहीं, जा। केहू से मत कह। यार, मदद कर। तोहरे ऊपर भरोसा बा बचई छुरी, और हमहू के ऊपर भरोसा बा। हे बचवा, दुख तो बहुत भारी पड़ा बा, अब कष्ट में जिंदगी बटबई करी। नहीं, नहीं, चला थई बचवा घरे, का करी, जा थई बचई, चला थई, चल ना।